कहत ही देख ला गाड़ी, कौनो कमी होय त बताया। देख लेत ही। हाँ, देख ला अच्छे से, ऊपर नीचे सब देख ला। जैसे हमार गाड़ी बनी बा ना, वैसे मेहररुओ बनी बा। अब मेहररुआ हमका ना चाही। हाँ, तो तोका गाड़िए चाही ना, तो गाड़िए हम बेचे आई हैं। का रेट लगाए? ठीक दिखा दियो। 40 मांगत है। 40-40 ना देब। हैं? 15,000 ले लो। बोकरी खरीदे आई है का हियाँ दे? बोकरी ना खरीदत है, पुरान गाड़ी है। अरे का पुरान गाड़ी है? पार्टो ना मिलत बा अब। पार्ट कैसे ना मिले? अबे नई नई एजेंसी में आवत है। तुरंत बंद होइए बाटे। ई दुनिया में तोका चूतिया बनावे बिना हमहिन मिले हैं। अरे भैया, चूतिया ना बनावती, पार्ट पूरे पूर बंद होई बा। 40,000 रुपया में 1 रुपया न कम करब, अगर तोहार मन जमाई त ठीक है, आ नहीं त जौने 18,000 नगद नगद देब। 18? हाँ। का खरीदे आई है? गाड़ी खरीदत ही। बोकरी खरीदत है, हमका लागत है। बोकरी ना खरीदत, गाड़ी खरीदत ही। हमका किस्सा जिन बुझवावा, 15 फिर 18 फिर वहीं चढ़ जावे 25। हम तोका, तू गाड़ी लइ न पउबा, जा भाई यहाँ से। जाब अब ना, गाड़ी लेके जाब। तो जब लेके जाबा त पैसा देबा तब लेके जाबा। अरे तो इतना ना कि जितना कहता, नई गाड़ी के दाम मांग लत, नई गाड़ी के दाम। अरे नई गाड़ी 1,20,000 के भाई मार्केट में। जीएसटी हट गए, आधे पे होई है। आधे पे ना है, जीएसटी हटी होए, 10% हटी होए, तो ज्यादा ज्यादा 1 लाख होइ गई होए अब। हम 2 साल की गाड़ी है। 20,000 देब ना, चला जाब भाई। तोका अपने शादी कार्ड दिखाई देई, हमार शादी 2 साल भए बाबा, ससुरारी गाड़ी अरे आई। 2 साल मत कहानी कितना बेकार रगड़ दे हो गया। अरे मेहरारू छोड़ के कबो गाड़ी चढ़बे ही ना भे। एकर टायरो नवा आया दूसर। हाँ? 2 साल के टायर I, नवा, अरे नवा। सब नवा बा, कहूँ के चढ़न आई भी नहीं गाड़ी। नहीं चढ़ी ना, तो कैसे नवा टायर लाग? नवा टायर नाय लगा बा, नवा टायर नवा टायर या कंपनी के टायर न होई। बतावा देबे कि नाय? हम तो देते ही। एक काम करा, जा तू फिर, न ले पउबा तू। नहीं, बताए दो कुछ। 1,39,999 रुपये लेब। 3100 रुपया दे पाउब ना भैया, चला जाते ही। 3100? हाँ। अब ये 20,000 देत रहा, अब 3100। अरे, हो गए 31,000। 31,000? हाँ। ना ले पउबा, जा। देख ले। देख ले। खड़ी कई देई। अच्छा, चला, 35,000 ले ले बस, ऐसे ज्यादा ना दे पाउब। जा ना तोहार बात ना हमार बात, 38,000 तक लेके जा। अरे अब देखा, अब हम कौनो शिकायत ना कर पाउब। अब कुछ बात ना सुनब तोहार। अरे, अब ऐसा मोल करा। देबे कि जाई? नहीं, देब तो है ये हम। बोल दे, एक रेट बोल दे। चला, ठीक बा। हाँ, दे। एका चुप्पे से लेके जाया, बिना स्टार्ट करे हुआँ तक। काहे? ये हमार मेहरारू जान जाए तो हमार खपड़ई फोड़ दे। अरे, चोरी से बेचा था, तबो इतना दाम? तो गड़िया हमरे नाम बा, मेहरारू नाम बा? काहे डेराता मेहरारू का? तो मेहरारू डेराती भी नहीं, नैहरे पाए बा ना उ। नैहरे पाए बा तो ओका या तो मान ला वही के यार। अरे तब बियाह हमसे भवा, हमारा को करा। अरे गजब भाई धांधली के आई। और कहूँ मेहरारू पाई जाए रास्ता में हमका तो? कैसे रास्ता में पाई जाए? पैसा दे यार, तोरे आदमी पैसा दे ही, जा उनसे मिले। एकर ट्रांसफर कब करउबे? ट्रांसफर सुबेरे कइ देब। ला गिन ले। ठीक है, जा। ठीक है। लग जा। ठीक है। हाँ, जा। अबे तो गाड़ी बेचे है, मेहररुओ बेच दे है, पुरान होई गई है। अरे रोके यहाँ भाई, चालू करना लग गया ना तो मेहररुओ इनके कचर भी आवे। का हो? कहा बा? बड़ा पैसा वैसा लेहे अहा। अरे पैसा? हाँ। अरे 5 लाख और मिले वाला। 5 लाख? हाँ, हाँ। कहाँ से हो? तोका कहूँ जाए के पड़े अब। हमका कहाँ जाए के पड़े? आए अबे माँ भाइयो ना, ना शहर गा हन कमाए, कहाँ जाए के पड़े? ना और क्यों ना आवत बा? कहा तई ना गड़िया बेच दे 38,000 के। का कहता, हमरे नैहर गाड़ी तू बेच दे, हाँ? अरे तबे गड़िया बेचे है ना, अब तोका बेचे 5 लाख पाऊ। निमहौर काटू नइखे, नद्दी गाड़ू नइखे, तोका ता दिमाग खराब होई गे बाटे। हम बेचे वाली चीज है कौनो? तो हमार गड़िया बेचे वाली चीज रही ही। अरे पुरान होई गई यार, पुरान गड़िया होई गई रही, हमका ना लाहत रहा, हम बेच दे। अब तोहार छोटकी बहिन ले आउब हम। हमरा बहिन के लइके आउबा? हाँ, तो 5 लाख होई तो भाई कैश करब। अच्छा। 5 लाख लायक 38,000। रख लिया, जेका छोड़ दे रहे पहले, वही के लायक रख लिया। अरे, वो कुंवारे वाली बात रही। हाँ, तो पैसा दे, गाड़ी के हमरा नैहर के पैसा दे, दे, पैसा दे ना। अब हम बदतमीजी से आई जाबे, बताई देत हई। दे दे करबू, तुम्हारा भाई मुंह टूटिन जाए तो। हाँ, कहा भैया, का करबे नैहर गाड़ी बेचे, हमार पापा कितना ओका प्यार से देहे रहे ने। अच्छा, एक बतावा। चीज ही बताओ, तू हमें साथे साथ फेरा ले आ। हाँ, ले ले आ ना। हाँ। हम जोन कहब ओका करबू ना करबू? करब काहे ना? पंडित का कहे रहन तोका कि वचन निभावे के बा तोका। हाँ, सात वचन रहा है। हाँ, तो सात वचन में एक वचन यहू रहा कि तू पति के साथ कबो न छोड़बू। हाँ, कहे लेकिन पति तोहार साथ छोड़ सकत है। ई का कहत हा? त यह वजह से अबहीं तोका एक जने आवत है काका, 5 लाख देंगे, ले जाएंगे। 5 लाख में तू हमको बेच देहा? पुरान होइ गई यहाँ, अब हमसे नाहीं लहात बा, तोहार छोटकी बहिनी बियाह करब। अरे ते हमें कौन रहा, तू पुरान होइ गए रहा, हम बेच सकत रहते हो का? आए त बेच सकत रहू, लेकिन जे पहिले होशियार उ बेच दे। एके मत मारी के बे बतावा ले। हे भगवान, कौने घर चला खाना खा, 2 घंटा खातिर तू हऊ, एकरे बाद चलिन जाबू, तब तहार बहिन आई है। आवा, खाना हम ना खाबे, वैसे आवा, निकाला, पेट भर दे है यहाँ। हमका दे, आवा। हाँ, इनका खाना दे दी, चाप ले एक टाठी। चली, आज का दिना जीतू बोलाए रहेन, केहन कि 5 लाख रुपया दे दिया काका, हमरे मेहरारू के लई जाया। अब सोचत हई 5 लाख रुपया दे दी और जीतू के मेहरारू लेत आई, हमरो जिंदगी तर जाए। चल। अरे राम ओ, शरीर बहुत टूटत बा। कस काका, आई गया का? अरे आई गया, काहे पौड़ा रहा बा कि उठबो करबा? पौड़ा ही यही बोला। बोले वाले का है मन बात, जौन तार हमार बात तय भे रही हुए ला। पैसा टनाटन बा? पूरा 5 लाख रुपया बा, देख ला, पूरा गिन के गिन ला। ठीक है। एक मुट्ठी यहाँ जान ला। अरे बात हौ। इतना कभी तू देखे अपने जिंदगी में? देखे देखे ना होबा। ए, अब अपने मेहरारू के बुलावा, हम लियाई जाई। कलूटी, हियाँ आओ। अब एकर मेहरारू हम लाई जाब, हमरो जिंदगी अब तर जाई। का है चिल्लात हा? अब जे तै 5 लाख पाई गए। तोहार दिमाग खराब होई के बाटे, कतो भांग उंग तो ना खाए हा तू? 5 लाख कहे रहे, अगर तू बोले होता 10 लाख ना, तो एकरे खातिर 10 लाख दे दी। इतनी सुंदर ले जाओ, 5 लाख और दा फिर। बस अरे, वो तो हम वैसे बोल दी ना, एकर खूबसूरती देख के। अब चला करेजा, हम तहार, तू हमार। हम मंगलसूत्र ना देबे, हमार माई दे रही खरीद। मंगलसूत्र उतार दू। मंगलसूत्र तोरे गटे में ना रहे, तोरे बहिनी गटे में रहे अब। हाँ। देब ना, कुछ भी कह ले तू। तू उतारा। एक बात बोली? हाँ। हमरे साथ तू रहबू, एकरे मतलब मंगलसूत्र पहिरे रहबू, तू हमरे साथ रहबू, आ नाम एकर होई। हम अकेले रहब पसंद करब, मरब पसंद करब, लेकिन तो ई सब बूढ़ो के साथे ना तो कर रहा है बड़ी जबरदस्ती। काहे से 5 लाख रुपया दीना है? पैसा दे दे का तू इज्जत से। अरे ना, तू चला, आ रहा बा। हाथ छोड़, हाथ छोड़। जाई? पैसा दे दे यार, उनका अधिकार हो। हाँ, हमारा अधिकार बापू। अधिकार हो गया बा। शादी करे पहले तो का सोचे के रहा ना। तो 2 साल खोई जाऊ ना तू। अबे मत सोचा समझावा, खत्म करा, चला। ठीक बात से तू हमारा हम मेहरारू बन गए हऊ। ठीक है, आवे दा। हाँ, चला। हमरे बहिनी के बेचे ना, तब तो का बताओ। लाई जा, लाई जा, तोरे बहिनिया को बहुत जल्दी बेचब। 5 लाख पाई गए, अब चलता ही ऐश करब। चली जल्दी से कपड़ा उपड़ा बनवाए ले ससुरारी, ओकरे बहिनी के लियाई के आई। अब चला तोहके राज रानी लेखा रखब, कोनो दुख तकलीफ तोका ना अच्छा, का हटाए ला बुढ़ऊ, आराम से चला। रखे में कोनो दिक्कत है का? बहुत दिक्कत तू हमार पूरा हो गया हूँ, पूरा अधिकार बा, ठीक बा?